का पतोहा, तनी अपनो शरीर का ध्यान दियो, खाए पिए का टाइम टेबल से। अपन शरीर नाहीं देखतू, खाली बस तुम्हें काम बिलगात है। सुबेरे का पहली किरण के साथे उठत हिउ, तब से नचते रहत हिउ यहाँ से वहाँ, वहाँ से वहाँ। तनी अपने जेठानी का भी कष्ट दियो कि वनहु कुछ करे धरे। तू ऐसा कई के रख देत हिउ ना तो कुछ करबो नाहीं करत। अम्मा, अब केतनो हुए तो हमसे बड़ी है, हमार जेठान ही, जब अपने से नाहीं कुछ करती तो हम कैसे अरुआई कि ई कइ लो, ऊ कइ लो। ई नाते हमसे देख नाहीं जात है, हम कई के हटाई दीत है। वैसे महारानी है कहाँ, उठी कि नाहीं अबहिन? नाहीं सासू अम्मा, अबहिन तो जेठानी जी उठी नाहीं है, तब बनवा गए रहन चाय देवे तो पता लाग कि सूती ही। छोटका दुलहिन, जिंदगी भर ऐसा तू ना सबका गुलामिया करत रह अइबू। अपने बारे में नाहीं सोचबू कि अपने बारे में कुछ सोची। आज का हुआ, तुम्हें तनको भर ध्यान है? शुरू होइ गए सास पतुआ का चप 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 चप। सुबियर हुआ तो नहीं कि दोनों जन का बतकही चालू, और वो हमरे ही बारे में हुआ था हमेशा बुराई। कइ लियो, जितना करे के बाटे उतना बुराई करा, हमें कौनो फर्क नाहीं पड़त है। बस हमें अपने आप से मतलब है, अपने खूबसूरती का मतलब है। बस हमार खूबसूरती ऐसे बना रहे, दुनिया जाए भाड़ में। का हुआ सासू अम्मा, आज हमें नाहीं मालूम है? कहाँ से मालूम रही? तुहें कामे से छुट्टी मिली, सबका गुलामी करे से छुट्टी मिली, तब तुहें ना याद रही? अरे आज दुलहिन तहार बर्थडे हुआ, बर्थडे। हाँ, जन्मदिन का ढेर सारी शुभकामनाएं छोटकी दुलहिन। सदा सुहागन रहो, मांग कोख से भरी रहो, कौनो दुख तकलीफ तोरे जिंदगी में कभो आवे ना, हमेशा दुख तकलीफ से दूर रहो, खुश रहो। गोड़ रखी तो सासू अम्मा। खुश रहो दुलहिन, खुश रहो। दुलहिन हो, बेटवा से कहि दियो कि आज ऑफिस जाए के जरूरत नाहीं बाटे। आज दोनों परानी चला जाओ, जाओ पिक्चर देखिया, पुष्पा 2 निकला बाटे, सभे कहते कि बहुत बढ़िया पिक्चर बाटे। जा देखिया दुलहिन बलम सामे, सामे सामे वाला पिक्चर जा देखिया बलम सामे। अरे सासू अम्मा, ठीक है, जाई तो उनसे कहब, लिहे छुट्टी तो ठीक है, नाहीं लिहे तो कोनो बात नहीं। अच्छा घुपटा करिया माई, पिक्चर जाबू? देखी तो तू कैसे पिक्चर जाबू। भगवान तहार लाख लाख शुक्रिया, जौन दखिना के जैसन हमें पतुआ दिया, भगवान ऐसे सबका पतुआ दिहो। जब से छोटकी पतोहिया हमार बियाह का ही, तब से ई घर में रोशनी डाल दिहे बाटी, रोशनी। ई घर का रोशनी का प्रकाश हुआ हमार छोटकी पतोहिया। भगवान हमरे बेटवा पतोहे के जोड़ी ऐसे सलामत रख्यो, कभो भी उनके दोनों जन के जीवन में कौनो खटास ना आवे। अरे सासू अम्मा, जितना आशीर्वाद दिया के बाटे अपने छोटकी पतोहिया के दइ लियो। ई घर में भले ही प्रकाश के रोशनी डाल दिए हुए, लेकिन उनके जिंदगी में ग्रहण डाले वाली हम हई, हम। हाँ, अरे उनके चांद के चांदनी हम हई। हमार देवर बबुआ ना हमरे ऊपर लट्टू हैं, लट्टू। हाँ, तो उनके जिंदगी में तो हम ग्रहण बन के आई और अंधेरा लाई के ही रहब। केतनो तू रोशनी टार्च लगाओ बूढ़ा, लगौते रहो, रोशनी तो नाही हुए वाला है उनके जिंदगी में। हाँ, बैठे बैठे बूढ़ा ना दियो अपने छोटकी पतोहिया के दुआ जितना दिया का बाटे। चली त हम देखी मार देवर बबुआ का करत हिन। पता नहीं कुल सर सामान ई मेहरारू कहाँ धइ देथी कि मिलबे नहीं करत है हेरे लागे तो। बंटी के पापा, का करत हो? का करत बा? कुल सामान हमारे हर बाहर किए हु, हेरत है। हमार घड़ी कहाँ बाटे? दियो जल्दी से पहिनी, हमें लेट होत बा ऑफिस जाए के लिए। बंटी के पापा, आज के दिने भी ऑफिस जाबो? काहे? आज दिवाली हो का, जौन घरे बैठ के तहार पूजा करी? करिया माई तो हइया हयू, दिने दिन मोटानी भी चली जात बाटियो। भद्दी एकदम बिलगाथी भद्दी, कान कहाँ हमार नसीब फूटा रहा जौन ऐसन मेहरारू पाई गएन। अरे वाह घुपटा करिया माई, जन्मदिन का शुरुआत ई मेर तहार भय, देख का सुन के मजा आई गए। अब यही पे चली था हम एंट्री मारे, आ चली था आग में घी डाले। हाँ, मजा आई जाई। अरे हमार हैंडसम देवर जी, का भय, काहे इतना हमरे सावली सलोनी देवरानी के ऊपर भड़का हो? कुछ सीखो हमरे भाभी से, शादी के इतने साल के बाद भी अपने आप के कितना मेंटेन से रखे हैं। तू है, चाहे जौन चीज पाइबू, गबर गबर खाए खाए के दिन एक दिन मोटान चली जाती हूँ। बंटी के पापा, भुलात है कि हम एक बच्चे का महतारी होई, और महतारी बने के बाद ना हर औरत में कुछ ना कुछ परिवर्तन आवत है, तो हमरो में आई ना। और जेठानी जी अबहिन महतारी नाई बनी है, महतारी बने से वंचित है, तब उन मेंटेन से है। अपने आप के जेठानी जी मेंटेन से रखे हैं। जेठानी जी के काम ही का बाटे, बस अपने आप के मेंटेन ही रखे का है। दिन भर बस अपने आप पे ही ध्यान देती, कुछ काम करत ही, घर के सारा जिम्मेदारी तो हमरे ऊपर है। भुकटा, तू हमें ताना मारत हो, तू से तो हम बाद में निपटब। पापा, पापा, हमें ऑफिस जात जात स्कूले छोड़ दो, हमार स्कूल वैन आज नाई आ है, लेट होत है पापा। चुप कर, मार महतारी और बेटवा ठेका लिए हो का हमें परेशान करे खातिर, हैं? जाओ अपने माई से कहो, जाए छोड़ के अइहैं स्कूल, नहीं हमरे पास टाइम नाहीं है। मम्मी, पापा ऐसे काहे इन? हाँ, सबके पापा आवलिन स्कूल छोड़े, हमार पापा तो कबो नाहीं जातिन हमें छोड़े स्कूल। का हमसे प्यार नाहीं करतिन पापा, मम्मी? नाही बच्चा, ऐसन कोनो बात ना है, पापा तुसे बहुत प्यार करत हिन। उ का है ना, पापा के ऑफिस जाए के लिए लेट होत है, ई नाते नाहीं तुहे ले गइन छोड़े। हम चलित है ना तुहे छोड़े, चलो हम तुहे रिक्शा से लेके चलित है, छोड़ आइत है। ठीक है मम्मी, चलो फिर, लेट होत है। हाँ हाँ बेटा, चलो। एक हफ्ता बाद। सब्जी हरा कुल खतम होई गा बाटे। आज आलू का सब्जी दुलहिन बनाए रही, नाय नीक लागे। दे दी पैसा और बड़की पतोहा के बोलाई जाए के ले आवे। अब छोटका पतोहा घर में संभारे ही तो या बड़का अब बाहरे का संभाल लिए। बड़की, ए बड़की दुलहिनिया। का हुआ माँ जी? अरे बड़का दुलहिन, कहूँ जाती हो का? हाँ सासू अम्मा, बतावे के भुलाई गएन। अम्मा के हमरे फोन आया रहा, बहुत उनका तबीयत खराब है, तो जाइत हम अपने अम्मा के देखाए। अरे दुलहिन, का होइगा तोहरे अम्मा का अचानक? अबहिन तो ठीक ठाक रही, 2 दिन पहिले बतुआन रहन फोने पे। अरे माँ जी, कब केका का होई जाई, कुछ पता थोड़ी ना है। अब अपने ही देखो, बैठी है, 2 मिनट के बाद तुम्हारा अटैक आई जाए, मर जाए, तो केहू जानत बाटे? केहू नहीं जानत है ना। तो ऐसे हमरे मम्मियों का अचानक तबीयत खराब होई गए। अरे दुलहिन, तब देर ना करो, जाओ, जाओ अपने महतारी से मिल भेटाई लियो, भले 2 दिन रुक के आयो, अपन बोल बतुआई लियो, जाओ। हाँ जेठानी जी, 2 दिन अपन रुक लिहो अपने अम्मा लगे, घर का टेंशन ना लिहो। नाही छोटका, रुकब उकब नाही, 2 घंटा में मिल के चली आइब, रुकब नाही अम्मा लगे। ठीक है दुलहिन, जैसन देखियो तैसन कियो, अब जाओ, देर ना करो, जाओ। ठीक है। छोटकी दुलहिन, अब बड़की दुलहिन तो चली गई अपने माई के देखे नैहरे। अब सब्जिया लावे के रहा, अब के लाई? गोड़ में हमरे भाई तकलीफ बा घुटना के, हम तो चल नहीं पाए उतना दूर है बाजारे। दुलहिन हो, एक काम करो, तू ही ना हो चली जाओ। ठीक है सासू अम्मा, वैसे भी कुल काम होई गए बाटे, हम जाई थे ले आई थे सब्जी, आप टेंशन ना लियो, आपके कहूँ जाए के जरूरत नहीं है, आराम करो, हम लेके आ जाई थे सब्जी। ठीक है दुलहिन। ए दुलहिन, तनी कटहर ले आयु, कटहर के सब्जी खाए मन कहत बाटे चुटकार, तो कटहर ले आयु, भुलायु ना। ठीक है अम्मा, हम ले आइब। अरे जल्दी बैठो, वैसे लेट से आए बाटी, अब लेट और ना करो, नहीं तो पिक्चर 2-4 मिनट, 10 मिनट के निकल जाए ना, तो समझ में ना आई स्टोरी। आओ जल्दी से बैठो। हाँ हाँ, बैठी तो महाराज, लेट होई गए तो मार के गुस्सा करत हो। अब आओ तो नहीं जानतो कैसे आई थे। अम्मा तहार रहिए में बैठी रही, पूछ ली कहाँ जात हो कहाँ नहीं, कोनो ना कोनो बहाना मार के हम घर से निकलन है। अच्छा सेनोरिटा, सॉरी गुस्सा किहन तो। आओ बैठो अब, आओ जल्दी से चला जाए, मूवी देखा जाए, एंजॉय करा जाए, आओ। सासू अम्मा घरे अकेले हैं, जेठानी जी गई अपने नैहरे। अब हम जल्दी से सब्जी लेके जाई घरे, फिर खाना भी बनावे के है। सुनो, सॉरी से काम नहीं चले वाला है, अब तो हमें तुम्हें शॉपिंग करावे के पड़ी। मॉल में चला तो ना पिक्चर देखे, पिक्चर देखे के बाद ना हमें ढेर सारा शॉपिंग करे का है। ठीक है सेनोरिटा, जहाँ तू खुश रहो, हम कुल करवाई। चलो आओ बैठो अब। इही नाते तो दियर बबुआ तुहे हम पटाए हई, आपन शौक सिंगार पूरा करे खातिर। अपने मर्दे पे निर्भर रहतन ना, तो कौनो शौक ना हमार पूरा हुअत। कमावे धमावे नहीं करतिन, खेती बाड़ी उहे करत हिन, अपने नहीं पुरिया पावतिन तो हमार का पुरियावतिन। आई दियर बबुआ हमार नौकरी चाकरी वाला हईन, इही नाते न फांसे हई। महंगा महंगा साड़ी, क्रीम, पाउडर, लाली, लिपस्टिक, हर एक चीज हमार दियर बबुआ पूरा करत हिन। अरे बैठो, लेट होत है। हाँ, हाँ, बैठी था। अरे, ई तो हमरे बंटी के पापा और जेठानी जी हुए। ई दोनों जने कहाँ जाथिन संगरी? कैसन एकदम सटके बैठी बाटी। इतना सटके तो हम नाई बैठतन अपने बंटी के पापा के मोटरसाइकिल पे। राम, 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 ई का बोलत हई? अब हमरे मन में ई का चले लाग? ऐसन कुछ भी नहीं हो सकत है। दियर भौजाई हुए बैठी हैं, जात ही लागत बाटे ना, जिज्जी का कोनो सवारी नहीं मिला। अब बंटी पापा उन्हें लिफ्ट दिया त बाटिन। हाँ, ऐसे ही बात होई। राम, राम, हम का सोच लिहे रहन। चली सेनोरिटा? हाँ, हाँ, चला। अच्छा बाटे, बंटी पापो भी जात हई, जेठानी जी के अम्मा के देख ली हैं, हाल चाल ले ली हैं। चलिए, अब हम जल्दी से सब्जी ले आई, ओकरे बाद घरे चली। सासू अम्मा घरे अकेले हैं, उन्हों तबीयत नाई ठीक रहत है, अकेले छोड़े लायक नाई है। एक महीना बाद। हे बंगला, गाड़ी, झुमके, कंगना, सब दे देना उसको सजना, आग लगे उसके जोबन पे, दिल मत देना मेरी बनी, रात के सब खाई, लेकिन अब बेटवा आवत बाटे ऑफिस से तो कुछ बनाई दो नाश्ता पानी। दिन भर भूखे रहत हुई, वह दुई ठो रोटी टिफिन में लइके जात है। तो कहत रहन कोहड़ा के फुलवा वही पिछड़वा फुलान बाटे, जातू तूर के ले अउती, पकौड़ी चाय बनाई देती, अब आवत बेटवा खाई लेत। ठीक है सासू अम्मा, हम जाइत है, कोहड़ा के फूल तूर के लइके आइत है, अब पकौड़ी बनावे के व्यवस्था करीत है। हाँ दुलहिन, जा लड़कन खरती बना डारो चाय पकौड़ी, इही बहाने सब है खाई लेई। ठीक है अम्मा। कितनी समझदार और कितनी लायकदार हमारी छोटकी पतोहिया बा। चाहे जौन काम कह दी था तुरंते सुन लिया थी। ई नाई कहा थी कि बाद में करब या बिहान करब, तुरंते खाली ठीक है। एक ठो भतार काटो हमरे आही फैशन शो वाली पतुआ हो, वो तो खाली बस अपने फैशन में चूर रहती, दुनियादारी उनसे तो कोनो मतलबे नाई रहते परिवार का, कि परिवार काव खाई, काव पी, काव हुअत बा घर में, काव जात बा घर में, ओका कुल से नाई मतलब है। बस उन्हें पहिने ओढ़े के चाही, बढ़िया बढ़िया खाए के चाही, क्रीम पाउडर लाली चाही और घूमे टहरे के चाही, बस वो शौकवे में मरी जइहें। उनका लाली लिपस्टिक मेकअप छूटे नाई पावत है, पोते रहत ही, लीपे रहत ही हरदम। लीपे पोते से उन्हें छुट्टी मिली तब ना घर दुआर देखिहें, सिरजिहें संवरिहें, वही से ना छुट्टी मिलत उन्हें। कैसन घर के पिछवा बोलाए हो? अरे सेनोरिटा, तनी नजरिया निचवा घुमाओ, देखो तोहरे खत्ती हम का लेके आही, ई ना तो तुम्हें घर के पिछवा बोलायन है। अरे, ई तो साड़ी और दुई तल्ला का झुमकी हो, झुमकी। हाँ सेनोरिटा, तोहरे खातिर साड़ी और दुई तल्ला के झुमकी लेके आही। तब की हार लेके आए रहन तो वही सटे पर की ना झुमकी लेके आही और नेट वाला साड़ी पहनबू, एकदम से हीरोइन देखाबू, हीरोइन। अरे जानू, आज तो खुश कई दिहो। हाँ अम्मा, सही कहत रही, फुलान तो बाटे, हम तो देखबे नाई किहन, कामे के आगे हम ध्याने नाई दिहन। लाओ ले चली तूर देई और पकौड़ी खूब रच के बनाई चटक के। बंटी के पापा हमरे खइहें ना, खुश होइ जाई, उन्हें बड़ा नीक लागत है। अरे मोरे मैया, हमार तो लॉटरी लाग है। जब से ई देवर बबुआ के पटाए है ना, तब से हम ना माला माल होइ गई, माला माल। कबो झुमकी, कबो झाला, कबो सोने का टीका, कबो हार, कबो चूड़िया। हमरे तो कुल गहना होइ गए, कुल गहना। अब मर्दे के भरोसे रहते ना, तो नंगी घूमते, कुछ ना बदा हुआ, तो हमें मजा आई गए। सेनोरिटा, तुम्हें पसंद तो आए ना? हैं? कैसन आवाज आवत बाटई? देखी तो, केहू कोहड़ो फुलवा तूरे तो ना आ रहा हमन के चोरी। अरे मैया रे मैया, माता जी, ई का देखत हई ददाई? ई कैसन जेठानी जी और हमरे बंटी के पापा घर के पिछवा का करत बाटिन भला? दादा रे दादा, ई झलिया मन के सभे का करत बाटिन? ई बंटी के पापा कब ऑफिस से आइन, नाई जान पायन हम। हमें तहार गिफ्ट और तू दोनों बहुत पसंद है। हे माँ, माता जी, ई जेठानी जी का करत बाटी दादा? ई कैसन बंटी के पापा के हमरे गले वाले लगावत ही? हमहू के बहुत पसंद है उ तू। अरे मोरे मैया रे मैया, ई कुल काव देखत हई नजारा रे बाप रे बाप। हे भगवान, ई कुल देखे से पहिले हमें अंधी काहे नहीं बनाई दिहो? हम सपना पना तो नहीं देखत हई। ई नहीं हो सकत है, ई नहीं हो सकत है। बंटी के पापा हमें धोखा नहीं दे सकतीन, हमें नहीं धोखा दे सकतीन। ई कुल का हुआ तो बाटे हमरे साथे? हम बहुत प्यार करी थे तुसे, अब तोहरे बिना हम नहीं रह सकतेन। त तू का जानत बाटू, हम तोहरे बिना रह लेबे? हमहू ना रह पाइब तोहरे बिना, हमहू तुसे बहुत प्यार करी थे। जेठानी जी और बंटी के पापा, ये बहुत गलत करत हो हमरे साथे, ऐसे नहीं करे के रहा तोहरे लोग का। अच्छा, अब यहाँ से चलो जल्दी से, नहीं केहू देख लिया ना तो ठीक नहीं बाटे। चलो। हाँ, हाँ, ठीक है। अरे केहू देख लिया नहीं, देख लीहिस। अरे तोहरे सब जौन करत हो ना, बहुत गलत करत हो। अरे दादा रे दादा, ई करियठी कहाँ से आई गए? का होत बा ई कुल, हैं? बंटी के पापा, ई कुल का होत है? ई कुल का देखत हई हम? का होत बा यहाँ पे? कुछ तो नहीं होत है। का देख लिहू तू जौन इतना गुस्साती हो? जब यहाँ कुछ गलत नहीं होत बा, तब काहे तोहरे दुनो जन इतना हड़बड़ान हो? और कैसन पसीना पसीना तोहरे छूटत बा दुनो जन का, हैं? कुल जानी था हम। तोहरे लोग के बीच में जौन षड्यंत्र चलत बा ना, ई कुल सुन लिहन, कुल देख लिहन हम। अब छुपावे के जरूरत नहीं है। देख लिहू ना, ठीक है, बहुत अच्छा बा कि देख लिहू। अब ऐसे हमन के डर डर के चुप चुप के मिले के जरूरत नहीं रही। अब तो खुल्लम खुल्ला ऐसे मिलब, घर ही मिलब। हाँ, जौन उखाड़े के बाटे ना, जा उखाड़ लियाओ। ई कुल का बोलत हो? होशो हवास में हयो कि नाई हयो? हैं? अरे उ तोहार भौजाई है, भौजाई, भौजाई महतारी के बराबर रहथिन। और तोहरे सब जने भौजाई और देवर के रिश्ता इतना गलत करत हो, खराब करत हो। एकदम होशो हवास में है। तोहरे जैसे हमें मेहरारू पाई के ना हमार जिंदगी खराब होई गई, जिंदगी। यही नाते हम अपन जिंदगी सुधारत हई। कौन कमी है हमरे में? हैं? कौन कमी काव बताई तोरे में काव कमी बाटे, हैं? काव काव बताई? यहरियन देख, यहरियन एकदम से चांद का टुकड़ा, चांद का टुकड़ा, और ते अपने आप के देख जैसे छछुन्नर। मैं इतनी सुंदर हूँ, क्या करूँ? मरी जाओ, मरी जाओ चुल्लू भर पानी में डूब के तब। हे करियठी, अपने हद में रह के बात कर, ते मर जाओ और आई जा, वो काहे मर जाए? देखो बंटी का पापा, अभी तक जौन किहो तौन किहो, लेकिन अब से ऐसन कुछ ना करो। हम माफ कर दी था तुम्हें, छोड़ दे एका कुल, हमरे नाते नहीं तो अपने बेटवा के नाते, एक ठो तोहरे औलाद बाटे, ओकरे नाते ई कुल छोड़ दियो, छोड़ दो बंटी के पापा। छोड़ दिए? और इन्हें कभो नहीं, कभो नहीं छोड़ सकतन। छोड़ देब हम तोका और जौन तोर ठो औलाद बाटे वका भी, लेकिन एका नहीं छोड़ सकतन। सुन, अगर जो केहू के घर में बतावे के कोशिश किहू हमरे और इनके रिश्ते के बारे में, तो समझ जाऊ, जौन तोहार बंटी आगे पीछे, आगे पीछे डोलत है ना, उ डोली नहीं, लापता हो जाई, लापता। आज के बाद हमरे और इनके बीच में ना दखल अंदाजी ना किहू, नहीं तो अंजाम बहुत बुरा होई। का बोलत है? हाँ? सुनाई नाई पड़त बाटे का? हाँ, बहिर होई गे बाटिउ। चलो यहाँ से सेनोरिटा, एकरे करियठी के मुँहे नाई लागे के जरूरत बाटे। चलो। सही कहा थे, चलो। अरे मोरे मैया, अरे मोरे दादा, ई कुल का होत बाटे हमरे जिंदगिया में? अरे दादा रे दादा, अब हम केहू से कैसे कही? हमरे औलाद के धमकी दई के गइन। हमार शक ओह दिना सही रहा, लेकिन हम सोचन कि नहीं, यही तो देवर भौजाई हुए, ऐसे हमें नहीं सोचे के चाही। लेकिन हम गलत नहीं रहेन, आज अपने आँखी देख लियन कुल। अब हम कैसे केहू के कही, कैसे बताई कि ऐसे ऐसे बात बाटे? सासू अम्मा से भी नहीं बता सकतन, जेठ जी से भी नहीं बता सकतन कि उनके मेहरारू उनके साथ इतना बड़ा धोखा देती। अरे मोरे मैया हो। दुलहिनिया, ए दुलहिनिया, तूर भए कोहड़वा फुलवा। अरे सासू अम्मा, अब हम का बताई तुम्हें, हमार तो एकदम से जिंदगी टूट गया, तू कोहड़वा फुलवा तूरे के बात करत हो। आ दुलहिनिया, जल्दी से तूर भए हो तो, बेटउआ आई गए। हाँ, हाँ, सासू अम्मा आई गए। ई गम का आंसू ना हमें छुपाई के अपने बेटवा के लिए जिए के पड़ी, जिए के पड़ी। ले चली तूर के बनाए दी, नहीं तो सासू अम्मा कहिए कि का बा एका। हम उन्हें भी नहीं बता सकते। एक हफ्ता बाद। बाबू, एक बार और, एक बार और खाई ले, लियो, लियो, लियो। ओहो, हमही कुल खियाई देबो, अपना तो कुछ खाते नहीं हो। अरे सेनोरिटा, अपना खाई लेबू तो जानो हमहू खाई लिया, हमारो पेट भरी गए। नदी गाड़ू, देखो कैसन खुल्लम खुल्ला बैठ के एक दूसरे का खाना खियावत बाटिन। केहू के लाज शरम बाटे कि केहू आ जाई तो देख ली तो काव कही? बेशरम होई गइन दुई के दूनो जने। मेहरारू तो ऐसन कभो खियैले ना होइहैं। अपने भौजाई के ऊपरा लट्टू भइन लट्टू। एक दिन लात मार के ढकेली ना, तब इन्हें समझ में आई। सुनत हो, हमें ना आज बाजारे लेके चलो, घुमाई दियो। और हमार ना कुल मेकअप के सामान खत्म भय बाटे, तो मेकअप के सामान खरीदवाई दियो। और दो तीन ठो साड़ी, ज्यादा महंगा नहीं, 5-5 हजार का है। बस, और कुछ लेवे बा तो उहो बताई दियो, उहो चलो हम खरीदवाई दी था। अरे लेके चलो बजरिया में, कुछ याद आई और अच्छा दिखाई तो ले लेब, खरीद लेबू हो। ठीक है। जानू, रोटिया ठंडा होई गया बाटे, करिया माई से कहो कि गरम गरम रोटी लाई के दिए। हे काली कौआ, जल्दी से रोटी सेक के गरम गरम लेके आओ, हमरे सेनोरिटा के गरम गरम रोटी खाए के बाटे। ई सन ठंडा ही गवा का तू खाई लिहू। हन्ने भगवती माई लेके जाए, हमें कैसन कहत बाटिन काली कौआ, अपना का पसंद किहे बाटिन, उजरकी बनरिनिया, बनरिनिया लेके बैठन, बड़ी सुंदर बाटी उ। 2 किलो का पुट्टी पोत के मेकअप कई के बैठी रहती त सुंदर नहीं लागी है, हैं? अरे हमरे जैसे रहती ना तब समझ में आवत और नहीं, जैसे घरा में कलर लागे से पहले पुट्टी भर जात है, वैसे इहो बाटी गोरहर की पुट्टी बने बा पुट्टी। हाँ, बधुआई ले मुँह ना त हमहू से छछुन्नर और करिया माई देखइहैं। लागत है बहिर होई जाती, जल्दी सुनत नाई। लौटू नाई जल्दी से गरम गरम रोटिया। ले आन रोटिया लियो। अगवा एक थरियो में रखबू कि वहीं से लपक लियाई हमरे? मैं चंदा जैसी नार राजा क्यों लाए? ले जानू, अब हमरे हाथे गरम गरम रोटी खाओ। हमसे नाहीं देख जाई कुल, हम चली जाइत यहाँ से। 2 दिन बाद। घास चली बाल के रख दिया कुल गैया खाए के लिए। बंटी गहिन स्कूले, अब अइहैं तो उन्हें भी खाना पानी खियावे के लागी। जब तक अइहैं वे तब तक हम यार कइ लिया भाई। क्या करते थे साजना तुम मुझसे दूर रह के, हम तो जुदाई में अकेले चुप चुप के रोया करते थे। छोटकी दुल्हनिया देखत है 10 दिन से बहुत उदास रहा थी, गुपचुप रहा थी, गुपचुप। नाहीं तो हमेशा हंसत खिलखिलात रही, घर हमार एकदम रौनक रहत रहा। लेकिन का जनी का होइगा बाटे एका, ना केहू से बोलत ही, ना बतुआत ही, ऐसे मुंह बनाए रहत ही, हमें बिल्कुल भी अच्छा नाहीं लागत बाटे। आज हम एसे बात कई के रहब कि आखिर बात का बाटे, जौनी हरदम उदास रहत ही। कहूँ एकरे और हमरे बेटवा के बीच में कौनो झगड़ा वगड़ा तो नाहीं भा है? अगर भा है तो हम बात कई के सुलह कराइब, लेकिन ई पतोहे का ऐसे रहब हमें नाहीं अच्छा लागत बा, हमें बिल्कुल भी नाहीं नीक लागत है। दुलहिन। हाँ अम्मा। या दुलहिनिया, कुछ दिन से हम तोका देखत है बहुत उदास और बहुत टेंशन में रहत है। का बात है दुलहिन, बताओ। कौनो बात नाहीं है सासू अम्मा, और कहाँ हम उदास रहित है? जैसे रहत रहन वैसे तो है। दुलहिन, तू केतना छुपाओ, लेकिन छुपत नाहीं बाटे, समझू? हमें मालूम पड़त बा कि तू तकलीफ में है। अब तू बताओ हमें, बताओ। देखो दुलहिन, हम तुहें आज तक बिटिया माने है, कबो भी हम तुहें अपन पतोह नाहीं बिटिया खान समझित है। तब बताओ, बताओ का बात है? जैसे तोहार उ महतारी हुई, वैसे हमहू तोहार महतारी हुई, तोहार सास नाहीं हुई। तब बता बच्ची, का बात है दुलहिन? बताओ का बात है जौन तुहें अंदर अंदर में खाए जात है? अब हम का बताई सासू अम्मा, हम चाह के भी हम नाहीं बताए सकते, नाहीं तो हमरो मन कहत है कि तुहें हम गले लगाई के खूब अच्छे रोई लेई, अपन दुख तकलीफ बताई, लेकिन हम अपने बंटी के नाहीं खोए चाहित है। हमरे बंटी के कसम किरिया खवाए ही, हम कैसे बताई, कैसे बताई हम सारा सच्चाई? हो, फिर कुछ सोचे लागियो दुलहिनिया। सासू अम्मा, आप टेंशन ना लियो, हमें कुछ भी नाहीं टेंशन बाटे, हम एकदम ठीक हई। दुलहिन, अब तू नाहीं बतावे चाहत हो तो ना बताओ, लेकिन हमें साफ साफ दिखात बा कि कौनो बात तुहें खाए जात है। तो दुलहिन हो, अगर नाहीं बतावे चाहत हो तो ना बताओ, लेकिन कौनो टेंशन है ना तो ओकर हल निकालो। ऐसे उदास होई के और हाथ पे हाथ धई के बैठ के ना कुछ नाहीं होए वाला है। हर एक प्रॉब्लम के ना हल निकलत है, तो हल निकालो, हल निकालो। अगर हमें बतावे चाहत हो तो बताओ, हम तोहरे साथ में है, तोहरे साथे मिलके हल निकालब। अगर नाहीं हमें बतावे चाहत हो तो तू कौनो न कौनो रास्ता निकालो और एकर हल निकालो। तू ऐसे रहत हो, हमें अच्छा नाहीं लागत है। पतोहिया बच्चा, जीवन में कौनो भी परिस्थिति आई जाए तो ओकर सामना करो। ऐसे उदास होई के और ऐसे हार मान के ना बैठो, ओकर सामना करो, डट के लड़ो, डट के। हाँ, कौनो भी दिक्कत, कौनो भी परेशानी बाटे तो ओकर सामना करो, ऐसे डराए ना जाओ। दुलहिनिया, अबहिन तोका नाई बतावे के बाटे हम्मे, तो हम जबरदस्ती भी नाई करब। तोर अगर मन करी बतावे के कि हम्मे सासू अम्मा के बतावे के चाही, तो बताए दिहु, नाहीं तो हम जबरदस्ती नाई करब। हम तो यह कहब, चाहे जौन दिक्कत हो, चाहे जौन परेशानी हो, तो ओकर सामना करो। और हमार कहूँ भी मदद लागत बा, तो हम मदद करे के लिए पीछे नाई हटी है, हम तोरे साथ में है। ठीक है दुलहिन? हाँ, हाँ, हाँ सासू अम्मा, जरूर, जरूर हम आपके कोनो बात रही तो बताइब। ठीक है दुलहिन। सही तो कहा थी सासू अम्मा, कौनो भी परिस्थिति का ना हमें सामना करे के पड़ी। ऐसे हम हाथ पे हाथ धई के बैठब ना तो अपनो जिंदगी खराब करब और अपने बेटवा का भी जिंदगी खराब करब। एम्हा ना चार जिंदगी का पांच जिंदगी खराब हुआ था बाटा है। ई सब के चक्कर में हमार तो जिंदगी खराब होबे करी, हमरे साथ साथ हमरे बेटवा के भी जिंदगी खराब होई। ई हम होए नाई देबै। सासू अम्मा सही कहत बाटी, हाथ पे हाथ धरे बैठ के काम नाई चले वाला बाटे। सामना करो, डट से सामना करो, हार ना मानो। तो हम हार नाई मानब। अब इनके सबके सच्चाई ना सबके सामने लेके आइब और सब कुछ हम ठीक करब। अब हम्मे हमरे बेटवा का धमकी दिहे ही ना, तो वही बेटवा के लिए हम कुछ ना कुछ अब करबै, अब चुप ना रहबै। चली थे जेठ जी के हम सारा सच्चाई बताइब जेठानी का, और जेठ जी नाई मनिहे ना तो सबूत भी इकट्ठा करब, लेकिन सबके सामने इनके दोनों जन के सच्चाई हम लइके आइब, लइके। हाँ, जेठ जी बस उहे खेते में हैं, काम करत ही, उन्हें तो अपने मेहरारू लड़के पे ध्याने नाई बाटे कि हमार मेहरारू काव करत बाटी, तब तो बहवा बढ़िया भय बाटी उनके मेहरारू। बेचारू जिंदगी भर खेतिए बारी में परेशान रह जाई और इनके मेहरारू कौनो दिन फुर्र होइ जाई, बस हाथ मसलते रह जाई हमार जेठ जी। अपना सीधा साधा हईन तो सोचत हिन हमार मेहरारू सीधी साधी बाटी, सीधी साधी नहीं, नागिन ही फेटारिन, जौन डसत बाटी हम्मे हमरे बेटवा का। मेरे देश की धरती सोना उगले उगले हीरे मोती, मेरे देश की धरती। गोहूँ छिटाए दिए रहन, बढ़िया आए बाटे। ई मटिया हेरिन ऊँच खाल रहा, बराबर कइ दिहन। अब इहूँ बढ़िया से आई जाई, ओकरे बाद दू चार दिन में खाद छीटे लायक होई गा है। लाई के खाद छिटवाई दिए, बढ़िया गोहूँ का खेती होई अब की। जेठ जी। अरे छोटकी, यहाँ कहाँ ते? जेठ जी, हमें कुछ जरूरी बात करे के रहा आपसे, ई नाते हम आए हई। बात करे के है हमसे? का बात करे के है छोटकी? का बे छोटका कुछ कहिस का, झगड़ा उगड़ा भया है तोरन दोनों मिलन में? जेठ जी, झगड़ा नहीं, महा झगड़ा भय बाटे हमरे दोनों जन में, और ओकर जड़ ना आपके मेहरारू जेठानी जी हुए। का कह दिहिस मलकिनिया हमार? हाँ, जौन मलकिन का ओरहन लइके चली आऊ। केतना हुआ तो परिवार हुआ, जहाँ चार बर्तन रहा तो छोटका वहाँ खटपट हुआ था, तो समझदारी से लइके चलो। ओकरे ना अकल बुद्धि बा तो तू तो समझदार है। जेठ जी, इतना हमहू समझ बाटे, जहाँ चार बर्तन रहत है ना, वहाँ खटपट हुअत है। हमरे और जेठानी के बीच में अगर रहत ना, तो हम समझ के लेतन, बर्दाश्त भी कर लेतन। लेकिन एम्हा ना, जेठानी जी हमरे आदमी के घसीटे हैं, ई नाते हमसे बर्दाश्त नहीं भय है, आपसे हम बोले आए हैं। इनको वो का बीच में पड़त बाटे? घर के मेहरारू में खुट पुट हुआ था, तो ओका का जरूरत बाटे बोलावे का? जेठ जी, आप जौन समझा जात है, ऐसन कौनो बात नाई है। जेठानी और हमरे में झगड़ा नाई है, ई तो आपके कुछ मालूम नाई बाटे। आपके जेठानी जी धोखे में रखे ही, धोखे में। आपके बहुत बड़ा धोखा दियत बाटी। इहे कुल हमसे नाई देख जात बा, नाई बर्दाश्त हुआ था, इही नाते हम आपसे बतावे आए हई। धोखा? कैसन धोखा हमार मलकिनिया हमें दियत बा, हैं? जी, कितना हो तो हमार भसुर हो, हमें बहुत शर्म आवत है ई सब बात करब, लेकिन का करी, हमरे और हमरे लड़के के लिए ई कुल करे के पड़ी, इही नाते हम बोलत है। जेठानी जी और आपके छोट भाई में चक्कर चलत बाटे, चक्कर। दोनों जनी एक दूसरे के पसंद करत हिन, घूमत हिन, टहरत हिन। हमरे सामने, हमरे सामने सब कुछ, हमरे आँखी के सामने सब कुछ करत हिन। हमरे बहुत लाज लागत है, कौने मुँहे कही, कैसे कही, लेकिन हमें कहे के पड़त बाटे जेठ जी, हमें कहे के पड़त बाटे, काहे कि सर से पानी ऊपर होइ गए। कौनो दिन इतना ऊपर होइ जाई ना कि बहाए के लेके चला जाई आपके मलकिन के भी और हमरे चिंटू के पापा के भी। ई नाते हम बतावे आए ना आपसे, कुछ करो जेठ जी, कुछ करो। ई कुल का बोलत है रे छोटकी? जौन भी सुना जात बा जेठ जी, हम एकदम सही बोलत है। हमें यहाँ तक धमकी भी मिला है कि अगर केहू से भी कुछ कहबो तो चिंटू के साथे बहुत गलत होई। लेकिन हम कब तक बर्दाश्त करी, कब तक बर्दाश्त करी जेठ जी, हमसे नाहीं अब बर्दाश्त होत है। हम कैसे विश्वास कैली? कौनो प्रूफ बाटे? हैं? कौनो प्रूफ बा कि ई कुल सही बात है? प्रूफ चाही ना जेठ जी, तो आज रात का प्रूफ मिल जाई पक्का सबूत के साथ में। खाली आप जाए के छत पे खड़ा हो जाओ, खड़ा हो जाओ छत पे। जेठानी जी जब जइहें ना तो समझिहें कि देवर बबुआ हुए। फिर जौन बोलिहें बतोइहें आप सुन लिया जाई। पहले तो हम इनके मोबाइल से जेठानी के मोबाइल पे मैसेज कइ दिया बा कि छत पे आओ, हमें छत पे मिले के बाटे। तो वो देवर बबुआ समझ के जइहें छत पे मिले। ठीक है छोटकी, ते जैसन कहा थे ना, हम वैसे करब है, वैसे करब। हम देखे चाहित है कि का सच बा, का गलत बा। ठीक है जेठ जी। बाप रे दादा, हमरे पीठ पीछे इतना बड़ा ई छुरा घोंचत बाटी हमारी मलकिनिया। आज जो तो ई बात सच निकल गए ना, तो उन्हें हम हमेशा हमेशा के लिए छोड़ दियब, हम राखब नाई उन्हें। वैसे भी हमें कहली कि हमें तू नाई पसंद हो, तोनिहाऊ हो, हई हो, हऊ हो, हैं? हम कमात धमात नाई हई, तू निठल्ला हयो, किसनिहा हयो, हमें पढ़ा लिखा लड़का चाहत रहा, हमार बाप माई तोरे साथे बांध दिहिन, हमें भी कहूँ कहूँ ना कहूँ शक लागत बाटे। लेकिन एक बार जब कहा नाई है, अपने आँखी काने देख लो, तब्बे विश्वास होत है, तब्बे हमरे विश्वास होई। का हुआ देवर बबुआ, नींद नहीं आवत है का? देखा, हमें बोलाए के अपना मुंह घुमाए खड़ा हईन। लागत बाटे छोटकी सही कहत रही, देखो कैसन आई गए ऊपर आई मिले। आज दिन भर घूमा टहरा गए है, तब नाई कहे कि हमें छत पे आयो मिले, हमें देखे के बाटे तुहें। मोबाइल पे मैसेज कइ के कहा था बनाबो कि देखबो हम्मे? देखो जल्दी से, और हम जाई, हमरे नींद आवत है, दिन भर थक गए है शॉपिंग करत करत। ये देखो, देखे बिना तरसी है ना, देखो हम्मे, देखो। अरे मोरे मैया! नालायक औरत, एक देवर भाभी का रिश्ता तू खराब करत बाटियो, हैं? कितना पवित्र ई रिश्ता होत है, तू अपवित्र करत बाटियो। इज्जत पानी कुल धोए धाई के पी गए हो का? केतना बड़ा ते हमें धोखा दिए है, हैं? का नहीं तोर हम पूरा करत रहन, हैं? मानित है हम ज्यादा पढ़ा लिखा नहीं है, किसान आदमी है, जौन तू मांगत हू हम वह दिना नहीं पूरा कर पावत है, लेकिन दूसरे दिन कर्जा काम लेके कैसे भी तोका हम लाए के दीत है ना जौन मांगत है। कौन ऐसन चीज कमी होई गए तोका, हैं? जौन ते ई कदम उठाई लिए, कौन कमी होई गए बोल? ते हमरे ही घर में इतना बड़ा कांड करत बाटे, हैं? काव दुलहिन, ई का कई दिहू? ई बात रहा दादा, तब ई छोटकी दुलहिनिया इतना परेशान रही, उदास रही, लेकिन बेचारी का मुंह नाई खुला, हमें नाई बताइस। अरे दुलहिन, बड़ी बड़कवा रही, इतना तो पढ़े लिखे हू, शिक्षा बा न तोहरे, हैं? कि देवर भौजाई का रिश्ता का होत है? अरे देवर भौजाई ना, एक महतारी और बेटवा का रिश्ता होत है। तू इतना गिर गई दुलहिन। मेहरारू है के मेहरारू का घर बर्बाद करे चली रही हो। हे जी, हमें माफ कर दिया, हम बहक गए रहन अपने फैशन के आगे। हमार हर एक चीज, हमार हर एक शौक देवर बबुआ पूरा करत रहिन, ई नाते हम बहक गए रहन। हम भुलाई गए रहन कि ई देवर भाभी का रिश्ता ही पवित्र, इतना हम अपवित्र करी थे। हमें ऐसे नहीं करे के रहा, हमें माफ कर दिया। तेरे रदी गाड़ा, इतना बड़ा ते गलती करे चला रहे, हैं? अरे, उ फैशन के आगे रिश्ता नहीं समझ पाए, रिश्ते का उल्लंघन कई दीस, तब तहूँ गू खाई लिए रहे। इतना अच्छा खासा तोर परिवार बाटे, इतनी समझदार, इतनी लायकदार तोर दुलहिन बाटी, हैं? एक ठो तोरे औलाद बाटे, तब तो गू खाए निकर चला रहे। तोहरे जैसे देवर हर घर में रहे ना, तो वो घर बसी नहीं, बर्बाद हो जाई, बर्बाद। हाँ। अम्मा, हमसे गलती होइ गए, हमहू बहक गए रहन, अब ऐसन कोनो गलती नहीं करबै, हमें माफ कर दे अम्मा। माफी तो तुम्हें मिली नहीं बाबू, बहुत बड़ा तू गलती किए हो। इतना समझदार, इतना नीक परिवार का तू इतना बड़ा धोखा दियो है ना, सजा तो तुम्हें मिली। हर सजा इहे बाटे, तू ई घर छोड़ के चला जाओ, चला जाओ। आई जौन तू सरकारी नौकरी अपने बाप के बदौलत पाए हो ना, ई नौकरी भी हम अपने पतोहे के दिलाइब। हमार छोट पतोह यहीं रही के, हमारी बिटिया बन के यहीं रही और नौकरी करी। तू निकल जाओ, तू निकल जाओ हमरे आँखी के सामने से, हमरे घर दुआर, प्रॉपर्टी, हमरे जिंदगी से निकल जा, हमरे घर से। तोर नहीं कोनो नाता हमसे, ना हमार तोर कोनो नाता, तोर हमार रिश्ता खत्म। हमहू ना तुहे सजा दीत है, हम राखब नाई तुहे। तू ही लागे अपन बोरिया बिस्तर बान्हो और जहाँ मन कहे तहाँ तू निकल जाओ, निकल जाओ हमरे आँखी के सामने से, हमारो तोहार रिश्ता खत्म। अरे स्वामी, तोरे गोड़े गिरी थे, अब चाहे जैसे हमें रखबो हम वैसे रहब, नून रोटी खाई के रह लेब, लेकिन ई गलती कबो ऐसा नहीं करबे, हमें ना निकालो, हमें ना निकालो, हम कहाँ जाबे? हन्नू में जाओ, हमसे नहीं मतलब है। जेठ जी, ऐसे ना करो, गलती तो इंसान से ही होत है ना, माफ कर दो। आइंदा ऐसन कबो गलती करिए तो ना माफ किहो, लेकिन अभी एक बार मौका दे दियो और माफ कर दो इनके सबका। सबके अपने गलती के एहसास होइगा बाटे, एक बार मौका देवे के चाही। केहू के घर से ना निकालो, हम ई नाई चाहित है कि हमार परिवार बिखरी जाए। हम सोचित है हमार परिवार मिलजुल के और इकट्ठा रहे। सासू अम्मा, जे जहाँ नौकरी करत बाटे, उही करी। हम नाई नौकरी ओकरी करबे। इन्हें भी घर से ना निकालो, हमरे जिंदगी से ना निकालो सासू अम्मा, हम नाई रह पाइब इनके बिना। सुने रे दहिजरा के पुतवा, जौने मेहरारू के पीठी में छुरा घोंपत रहे ना, उहे आज तोका केतना संभारत बाटी, तोरे ओथू में पक्ष में बोलत बाटी, हैं? देखत है केतना तोका मानत मोहाती ही। उही मेहरारू का तोका कदर नाई रहा ना। अम्मा, हमसे गलती होई गई, बहुत बड़ा गलती होई गई अम्मा, हमें माफ कर दे। दिख गाड़ू, हमसे का माफी मांगत बाटे? हमरे दुल्हन से मांग, दुल्हनिया से मांग, हमरे गोड़े गिर, थूक के चाट। मलकिन, हाथ जोड़ी थे, तोहरे गोड़े भी गिरी थे, माफी मांगे लायक तो नाई है, लेकिन हो सके तो हमें माफ कर दो। आइंदा ऐसन कभो गलती नाई करबे, तुहे कभो भी हम धोखा नाई देबे, नाई देब, कोनो दुख तकलीफ भी नाई देब, बहुत अच्छे से रहब। एक बार हमें माफ कर दो और हमें मौका दियो। ठीक है बंटी के पापा, हम माफ किहन।